हेलो। हाँ भैया। अरे यार, कहाँ पहुँचा? हम बाबा के दुकान पहुँचा ही, 1 घंटा से बैठा ही। बस, बस, 5 मिनट लागे और। आवा, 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 जल्दी बातचीत हो जाए, जाए, महू काम बस, बस, आइ गए, आइ गए। आवा जल्दी। आइ गए। का यार, कहाँ इतनी देर लगाइ दिहे? जय राम। जय राम, समय के ध्यान ना देता, हाँ? का करी, बच गए। अरे मेरी माई, कब बैठे हैं? अरे, 1 घंटा में बैठे हो गए। हाँ, कुछ जने मिल गए, जौन बा है, वही व्यस्त हो गए। कहाँ रुक गए हैं? वही तिरहवा पर जने मिल गए रहे, बतियाए लगे। अच्छा, अच्छा। अब ई बात बोलाए है कि हमें अखंड रामायण करावे के रहा। अच्छी बात बा, कराए आवा। हाँ, तो कितना भाई कास्ट लागत, कितना पैसा लागत, कैसे हो जाए? ऐसन भैया, जैसन करावा, बढ़िया करावा। हाँ। आर्गन पैड, नाल, हाँ। इन्हन कुल व्यवस्था रहे। हाँ। कम से कम 15-16 हजार रुपये दिए आप। ओतना नहीं है, औकात ना है यार। जैसे हारमोनियम ढोले पे हो जाए तो कितना पैसा लग जाए? हारमोनियम ढोल में? हाँ। तो कम से कम आपके 10,000 रुपये। कुछ और कम ना हो जाए? अब ओमा देखा, मनई मजदूरी बढ़ गई बा, हर चीज बढ़ गई बा, हिनाते वो कम दिन करावल जाना। अच्छा, तो हम तो 10,000 दे देब, लेकिन एक चीज ध्यान रख्या। हाँ। रामायण हमार बड़ी शुद्धता से होइ चाहे भाई साहब। आप ओकर दे निश्चिंत रहा। एकदम शुद्धता से होइ चाहे, तोहरे ऊपर बा। एकदम आप निश्चिंत रहा, हाँ। एकदम सफाई से होए, हर काम एकदम मेंटेनेंस होए, कोनो प्रकार दिक्कत ना है। तो ठीक बा, कुछ बयान वयान दे देते हैं। कई तारीखिए का है? 10 के। 10 का? हाँ, ये 10 अप्रैल का है। ये 10 अप्रैल। हाँ। तो तोका कुछ बयान वयान दे दी। और बतला ले, बतला ले। नहीं बतियाब ना, दूसरे फोन है, जाए तो बाद में बतियाब। रची देख ली, जौन बाटे टाके। बतला ले। ए बाबा, ए भाई साहब, चाय पिया इधर के। अरे का चाय पिए? अरे पी ले यार, पी ले, दूसरे कामे आवे वाला व्यक्ति है। तो कई तारीख की बता, 10 के? 10 के, 10 के। खाली तो है। 10 के। लेकिन इतना ध्यान दे रहा है, हमार बहुत शुद्धता से होइ चाहे। आप चिंता मत कर, हम बताए ना, कोनो प्रकार कमी नहीं मिले। आओ, ए दादा, यहाँ होता। भले मिल गया तो हम, ओ, माइकिया जनरेटरवा आप खाली बे। हाँ। तो 10 तारीख के लिए हमारे यहाँ अखंड रामायण होए, माइक बजा दी है अपन, और जनरेटर लगा दी है। हाँ, और समय भी है। हाँ, ठीक बा। बाबा भैया, आई चाहिए ना कपी आई दे। तो 10 के। हाँ, 10। 10 कहा था। हाँ। 8-9 मनई रहब। अब देखा तू, चाहे 8-9 मनई रहे, चाहे 12-14 मनई रहे। भोजन वोजन बनवाए दिहे बढ़िया से। कुल हमरे यहाँ कौनो प्रकार के तोहर कमी नहीं होता। माइक ऐसन की है, एकदम टनाटन। माइक यहाँ तोहरे सामने देखा था, दादा कह दिए। एकदम साफ आवाज आवे चाहिए, कोनो प्रकार से। बहुत बढ़िया माइक बा। हाँ, कौनो टेंशन तो ना। अब पंडित जी से कह दिया, अपने थोड़ा समय से चालू कराए दे। पंडित जी तो हमारे घरे का है राजू, वो घरे के सदस्य हैं। सबेर आए जे हैं, तनके पूजो उजो करके एकदम रेडी के रही, तब तक हमसे पहुँच ले। ठीक, ठीक है। और आपको जो है, जहिया सबेरहा चालू होए, तो जहिया अगले दिन जौन बा, टाइम से खत्म हो जाए, तो हवनो वनो हो जाए। लेकिन ये जौन कहा था ही, अरे कहे ना, आप चिंता शुद्धता का आप विशेष ध्यान दे है। एकदम, एकदम। और हम जितना मनई हमारे हमार रामायण चौपाई शुद्ध पढ़ी जाए, अब हमार रामायण गावे वाले सब ये शुद्ध रहे एकदम। एकदम शुद्ध रही, कौनो प्रकार की समस्या। थोड़े भरा राजू, बहुत ज्यादा जिन भरा। अबे तो घर में चाय पी के आए हैं। पिए, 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 तू हम ले लेता। बहुत जरत का। हाँ, हरियर ले। कहत रहे तब बयानमा दे दी जौन बा है। हाँ, बयान दे, चाहिए पी ले, चाहिए पी ले। चाहिए बहुत जरत राजू। ये भैया। चला अब जाना हो। हाँ, चला, हला बयान ले। और ध्यान दे रहे, एक दाईं और रिपीट कर देता है कि हमारा माल बहुत शुद्धता से। अरे आप चिंता मत रहा, कहे ना, जवन कहत है, काहे के देखा। हाँ, जाए आप अब। अब हम जाई घरे, अपन तैयारी करी, काहे 2-3 दिन रही अब ना। हाँ, ठीक, ठीक। ठीक। और जौन बा हम महाराज से कह दिया, तनिके समय से अरे, आ जाइए। जय बजे का बताए बजे। हाँ, ठीक है। चलिए, जय राम। जय राम जी की, जय राम जी की। उतरा यार। अरे यार। हे, रुका एक सेकंड त, यहीं धइ दे। धइ के धइ दो, ए दयाशंकर। हाँ, गड़िया पे धइ दे, गड़िया पे धइ दे। जय राम भैया, जय राम। जय राम भैया। ऊ कहत रहे, ऊ लोटवा कहाँ गए? आज कहाँ प्रोग्राम बा तोहार साहब? ए, हे सोनहतिया में। केकरे यहाँ भैया? अरे, अहन भैया, ये ज्वाला सिंह। आज वही बजे भाई। हाँ, लोटवा दे दे। और एक पैकेट वही वो दे देता। पुरान पानी धरे रहा का? उ बा का, नमकीनिया, हाँ। ए यार, ओ, कहाँ गई आवा खन? चला ले नमकीन। एक लोटा पानी लग देता। चला नमकीन लेके अपन हम। अच्छा, नमकीन तोरा पानी लेके आई गए। आवा। उ ना ने, नमकीनिया ना ने? नहीं। जा, त बिस्कुट एक पैकेट और दे दे, कइयो जने हैं ने, तीन चार जने हैं। चलो, जा हो, आवा। चलो हो। आवा, मूड़ पानी बना लिया जाए फट से। हाँ, ओका धाई दे, गड़िया धाई दे, तक है। आवा। अरे, वो गिलसिया निकाल ले यार, रचिया का हर करा। नहीं देखावत हर गया तो हमसे। खोल यार डिग्गी में। पकड़बे, खड़ा हाथ गया वहाँ त उ करत जाबे। गिलसिया निकाल। चला, बंद कर, कैसे धई दावा। आ फट से। अब घंटा जिन लखा, पीछे जिन लखा, आवा फटाफट। बढ़िया भाई, बढ़िया, बढ़िया। हाँ यार, आओ। बैठा। रुक यार, बड़ा दिव्य स्थान बा। नमकीन ना ले पाए, ले ले। बिस्कुटे से कैसे मजा दे? हला पकड़ा यार। पकड़े। सही ढंग से बैठ जा यार, बहुत जल्दी आ रहा, चलता ही। बात अब चल वही करे के रमाड़वा। क्या खात होई है? अरे लखत है बस, पहले चलता मूड बन जाए तो चल जाए, टेंशन नहीं ला। देखा भाई, थोड़े थोड़े बनवत ही बे। ना, एक में चार पैक बनवा, एक में चार पैक बनवा। ए, बनवत ही भाई, बनवत ही। मुड़वा बना रहे तब रामायणवा बढ़िया होए, समझत है? हाँ। हाँ। ओहो भाई। बराबर, बराबर करता ही, परेशान जिन हो, रुका रहा बे। पनिया ना आवा उनमें। भाई, चार जने। पनिया ना आओ, पनिया ना आओ। हमें धा बिस्कुट हुआ है हर दा। नमकीन ना ले पाए। क्या है लोटवा? हाँ। पहले तो पनिया घर का आइला। हला, ला, ला, देर हो गया। हम एका ना खाबे। ला हो। जा तू ऐसे ढूरे में आ रहा। हम ले। वैसे नीचे ही आ रही थे। चला उठावा, चेयर्स, चेयर्स बोला पहले। 10 अंगल उठावा। चेयर्स। सब सथवा ही करा, हाँ, हाँ। चेयर्स। पिया। बड़ा करछात रे। ये भी देख, कहे नमकीन ले ले। बिस्कुट वही खा ले। ये यार, ये तो बहुत कड़वी बे यार। इन्हें कौन ब्रांड डाली है तू? खाए खाए दारू पियत है तू सब। आपको फंक बहुत ना। नमकीन समोसा ना ले लिए थे, क्या बताई कौन से किया? पनिया बा? हाँ, बा। ओहो भाई, एक गिलास कितने में एक्स्ट्रा लिया है? अरे हो गया, ये कोनो दिक्कत ना, हरिये था। हलाई वाली तोहार रही ना? हला। ओखन थोड़ा ही ले, नहीं गड़बड़ा थोड़ा ही ले, तू गड़बड़ा जाबा, तू ज्यादा जिन ले। रामायण गावे के बाद ज्यादा जिन ले। मार सही तो आदत परी पे। पनिया ना, पनिया ना आवा। थोड़े थोड़े ना, उतने में हो जाए, पानी आने न जाब हम। बिस्कुटवा दा यार। ले। आया कहाँ तू? कथी में हमें धरे हैं? ले शंकर, देखा ठीक बा? हाँ, ले रे। ले जल्दी यार, देर होत हो से ही काज करता, वहाँ फोन फोन आवे लागे। अब हम समझा? जाए एक बार मलिको गड़बड़ करे। वहाँ उठावा जा, उठावा जा। हाँ। ए। अब हम कहे हाँ, हाँ। चला का? नशा हुए धीरे धीरे। बोले हिसाब दे दे उनकर। चलो, हला लोटवा पकड़ा हो, आराम से रखा। देखा, गड़बड़ा जिन जाए भाई, तू सब हमें बहुत डर लागत बा। खूब होए रामायण। गड़बड़ा ना। हाँ? ए मालिक, आई भाई पनमा लगावा भाई। अरे चढ़ी तो नाहीं तो रे। नहीं, मालिक पान। चढ़ी नाहीं, तो कमाई ले रे। चढ़ी के यार। विमल बा हो? मालिक? विमल गोरखा जेका जवन ले खोए ले फटाफट। हाँ, बुआ कुछ मिल नहीं पाए। ए, खड़ा है, कहाँ गुजरा था भाई? हम सब काम काम नशा में हो गया है, रज के हड़बड़ा गया। हमारे गाँव नशा में हो गया है। अरे, नशा ही भाई, बात रामायण गवा। हाँ। देता है यार। बाहर गाँव रहे, पान रहे। हमार भाई विमल का लेबे? ठीक, विमल। तो कुछ ले। पुकार बा 10,000। पुकार है। वो कुछ पुकार ले लो। पुकार दे भाई, ये ना का। देखा, समार इन खाया बहुत। नशा में बाटा हम देखत है। देखा, झूला। हाँ, संभाल के मालिक। गाड़ी तो चलाओ। गाड़ी तो चलाओ। गाड़ी चलाई। सीधे बारात पहुँच लिए जाए। चल जाए? अरे वो तो कौन? पुकारवा दे। उनका पुकार दे दे। चला, चला, अब हाँ लौटा पैसा दे। हाँ। चालू आ गए। हारमोनियम उठाओ। हाँ। हाँ, रुको, हटो ना। ए माल भाई। का भाई? एक बार पान लगाओ जल्दी से। बस भैया। हाँ, रामायण शुरू हो जात जाना। घर आई? हाँ, हाँ। चला, बढ़िया। एक प्रोग्राम बन, हम कह रामायण करवाई दी इसकी। चला, बहुत बढ़िया बा भैया। हाँ? कहाँ वाले बाटे न? ए, बरई पार का अगवा एक टीम बा। हाँ। वो सबे हैं। ए भाई, बे, ती खड़ा भाई, हो सबे, ओकरे बाद लग गए, भाई, सबे दारू पियन है। दारू पियन है? हाँ, मड़ावा में बैठ के दारू पियत गए ना। तो केकर के है? हाँ? अच्छा। हमारे सोड़ ऊपर वही है। सोड़ सुपारी न दही भाई, जब दारू पी के गई, तब का होई? अच्छा, चलता यार, कि तो देखब आज, कि तो रामायण गाँव छोड़ रही है, कि तो दारुए पिए ही है सारे। अगर तोहार बात मालिक सत्य होइ गई तो। अरे, अब लोटल है तो हम झूठ बोलत ही हम? नहीं, हम तो कहा तो ना, यही झूठ बोलता है। ये चलता ही देखी थे ना। देखा, बैठी ही जब खुदे पता चल जाए कैसे बाटे ने से। नहीं, नहीं, ठीक है, तो पैसवा कितना तो है? बताओ, बताइए कैसे भाई? हला, लिहे रहे, जवन होई काट लिहे। अब हाँ, बताई तो फिर है अपन। जा। जाई भाई। जा, तब शुरू करावा प्रोग्राम अपन। साहब, अरे फूल ले ले हैं ते। भगवान गणेश के और लक्ष्मी माता, गौरी माता के ध्यान करें। आज प्रभु आप सब कृपा से हमारे यहाँ रामायण होता है, सब मनोरथ कार्य पूर्ण करे हमारे। ओम हरि ओम। स्वस्ति न इन्द्रो वृत्रहत्वाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। पृषदश्वा मरुतः वृषणमातरः, शुभं यावानो विदथेषु जग्मयः। अग्निर्जिह्वा मनवः सूरचक्षसो विश्वे न देवा अवसा गमन्निः। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यसेमहि देवहितं यदायुः। शतमिन्न शरदो वन्ति देवा यत्रा न चक्रा जरसन्तनूनाम्। पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारिर्गतायुर्गन्धो। अदितिर्द्यौरतिरन्तरिक्षमदितिर्वाता च पिता च पुत्रः। ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्भवतु। श्रीमन्गणाधिपतये नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, शचीपुरन्दराभ्यां नमः, मातृपितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ॐ सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्गणाधिपतये नमो नमः। मंडप में छोड़ देहे। फिर फूल ले लेहे, कलश देवता के ध्यान कइ लेहे रच के। ॐ कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रितः, मूले त्वस्य ईशो ब्रह्मा मध्ये मातृगणा तथा। कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा, ऋग्वेदो अथ यजुर्वेदः सामवेदः तथाङ्गसहिताः, सर्वे कलशं तु समाश्रिताः। अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिः करिता, आयान्तु पूजार्थं दुरितक्षयकारकाः। गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वति, नर्मदे सिन्धु कावेरि जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। कलशे आवाहित देवताभ्यो नमः। कलश के ऊपर छोड़ दें साहेब। फिर फूल ले लेहे पीला वाला और सफेद, जेकर रामायण होत है, भगवान विष्णु के ध्यान करे, श्री रामचंद्र महाराज के, उनकर ध्यान करे। सशंख चक्रं सकिरीट कुंडलं सपीत वस्त्रं सरसीरुहेक्षणं, सहार वक्षस्थल कौस्तुभ श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम्। ॐ नमः सुनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय सहस्रकोटिधारिणे नमः। आगच्छ भगवन् देव स्थाने चातिष्ठतु भो, यावत् पूजां करिष्यामि तावत् तव सन्निधौ भव। श्री सत्यनारायण भगवान की जय। भगवान ऊपर छोड़ दें, थोड़ा रामचरित मानस फूल छोड़ दें, दुइ जगह रख दें, थोड़ा सा रामचरित मानस पर रख दें। ठीक। आजु जन्म हमार सुफल भाया जो, वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि, मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यन्ते सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणम्। यमाश्रितो हि वक्रोऽपि चंद्रः सर्वत्र वंद्यते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ, वंदे विशुद्ध विज्ञानौ कवीश्वर कपीश्वरौ। उद्भव स्थिति संहार कारिणीं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करीं सीतां नतोऽहं रामवल्लभाम्। यन्मायावशवर्ति विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा, यत्सत्त्वाद् मृषैव भाति सकलं रज्जौ यथाहिर्भ्रमः। यत्पादप्लवमेकमेव हि भवाम्भोधेस्तितीर्षां वतां वंदे अहं तमशेषकारणपरं रामाख्यमीशं हरिम्। नानापुराणनिगमागम सम्मतं यद् रामायणे निगदितं क्वचिदन्यतोऽपि स्वान्तः सुखाय तुलसी रघुनाथ। कृपा भयउ सब काजु, जन्म हमार सुफल भाया। डॉक्टर, कई आई बहन से अपन पढ़ाई। ला। हे बंदव गुरु पद पद्म पर। जो सुमिरत सिद्धि होई गण, नायक करिवर बदन। करहु अनुग्रह सोई बुद्धि राशि शुभ गुण सदन। मूक होई बाचाल पंगु चढ़ई गिरिवर गहन। जासु कृपा सो दयाल द्रवहु सकल कलि मल दहन। नील सरोहर श्याम कृपा सिंधु नर रूप हरि, ममोत्तम पुंज जासु बचन रवि कर निकर। हे बंदव गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। मुनि मय चूरन चारु, समन सकल भव परिवारु। सुकृत शंभु तन विमल विभूति, मंजुल मंगल मोद प्रसूति। जो मन इसके धुन में गाउत राम सिया राम सिया राम जय जय राम। गावत है, गावत है। सुकृत शंभु जो तू पढ़त रहा। मुकुल मल हरनी। काम वाला पढ़त रहा भैया। पढ़त रहा। और अच्छी। और अच्छी तो। का भा, कुछ बतउआ? तोहका कहे रहे शुद्धता से रामायण गावे के। अरे तो होत बा भाई। तो दारू पी के रामायण गावे, दारू पी के रामायण गावे। अरे भाई, दारू पी के रामायण गावे। आधा रामायण छोड़ पा देता है। ऐसे बात नहीं भाई। आधा रामायण छोड़ पा देता है। ऐसे बात नहीं है भाई। छोड़, ऐसे बात। दारू पी के रामायण गावे। आधा रामायण गावे। अरे भाई। बात सारे भूसे तो। ऐसे बात ना भाई। अरे होत बा भाई। नॉर्मल हो, नॉर्मल हो। चल, आ, आ, एकदम नॉर्मल रहे। ऐसे कोनो बात ना है। एकदम नॉर्मल रहे। पढ़ा रखी बैठ के। ए मेरे तो उठा तो रखो। हे प्रभु की कृपा भयउ सब काजू, जन्म हमार सुफल भय आजू। दीन दयाल बिरुद संभारी, आओ, आओ, काम करो। हरहु नाथ मम। ए भाई, कहाँ लिया जात? आओ, आओ, बताओ तो। भैया, वो तो हूँ। हाँ। ये वो नहीं टीम का। ए भाई, भाई, ये वो नहीं टीम का। अरे भाई, भाई, मारो, ये वो नहीं टीम का। अरे भाई, भाई, ये वो नहीं टीम का। हाँ, भाई। दारू पिए वाली टीम बनाए हैं, रामायण गावे वाली। भाई, भाई, मारो, अरे, मारो, अरे, भाई, भाई। दारू पिए वाली टीम बनाए हैं, रामायण गावे वाली। अरे, ए, काहे मारत है भाई? मार, मार, एकदम से, एकदम नॉर्मल हो, फट। हाँ भाई। नॉर्मल हो, सीधे नॉर्मल हो, चल साथ से, चल। कवि लोचन बरनउँ राम चरित भव मोचन। पढ़ा। सुगन समान पढ़ा बताइए। सकल गुण खानी। ए मास्टर ढोलक मास्टर। करहु प्रणाम सप्रेम सुबानी। साधु जन समाज सकल गुण खानी। ए भैया, आवा। इहू को है हाल बा। इहू को है हाल बा। अरे भाई, कितना मारता है? हमारे साथ, हमारे साथ, साथ। अरे भाई, कितना मारता है भाई? अरे भाई, कितना मारता है? दारू पी के आया हमारे बाबा तू। अब दारू ना पी। दारू ना, हमारे को जाता है। नहीं भाई। चल, हाँ, एक नॉर्मल। चल। मंजन फल पेखिय तत्काला। बैठो ढोलक पे। काक होई पिटपकउ मराला। ए भाई, भैया हो, आप रामायण थोड़ी देर पढ़त रहत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो लेकिन रामायण पूरा कैसे होए? अरे कुल खेदब ना पूरा होए, आप काहे टेंशन तो कर लेत है। अरे काहे कितना नाराज हम जात ही अवधेश गुरु के बुलाऊ, लक्ष्मी गुरु के बुलाऊ, हाँ। वही पार से लाल साहेब सिंह लाला यादव के बुलाऊ, हाँ। जे शुद्ध सात्विक ढंग से रामायण करत हैं, शुद्धता के साथ रामायण कहत हैं। हाँ, हाँ। हाँ, आप रामायण पकड़ सब बताई। अब बैठे, वो रामायण पकड़ता। चला भाई। हे, चला, हट, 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 चल भाग। हट, हट। कैसे, कैसे? मार को दांत तोड़ जाए तो हाथ है के। दारू पी पी आए है रामायण बने की टीम गावत है। हट। तुरंत दिखाया नहीं नाली से। बता देते तो कसम से। नमस्कार मित्रों। नमस्कार। ओम म्यूजिक की टीम जो हमारी है, इनकी तरफ से आप लोगों का स्वागत और अभिनंदन हम लोग करते हैं। और हम लोगों का वीडियो आप लोगों को कैसा लगा, इसके विषय में आप लोग ज़रूर बताइएगा। एक जो समाज में बुराई चल रही है भाई, कि जहाँ भी लोग जा रहे हैं रामायण गाने के लिए, तो डगर में, रास्ते में शराब पी ले रहे हैं, या कोई इनाम दे रहा है, उस पैसे से शराब पी ले रहे हैं। तो आप सबसे निवेदन बा कि अइसन आदमी के मत बुलावें कि जे शराब पी के रामायण गावे और अपने धर्म के, का कही जात है, ये दुष्प्रचार करे। हम सब हिंदू है, हिंदू होए पे हमें से गर्व बाटे और रामायण रामचरित मानस पे हमें से गर्व बा। वही आदमी बुलाओ जे शुद्ध रूप से आपके यहाँ रामायण रामचरित मानस पाठ कर सके, और ना अगर वैसे आदमी के स्वयं पाठ करा, स्वयं पढ़ा, अपने पूर करा। लेकिन ऐसे गंदे आदमी के, भ्रष्ट आदमी के अपने रामायण में, अपने घरे सुंदरकांड में ना बुलावा, और ऐसे आदमी बुलावे के पात्र भी ना आए हैं। ऐसे आदमी के भगवान तो वो देबे करिहें दंड, लेकिन हम लोग को भी चाहे कि बहिष्कार उनका कइ दे कि उसे रामायण शराब पिए वाले से रामायण अपने यहाँ बुलाओ, सुने भी द्या, न करवाओ भी द्या। अपनों से सात्विक विचार से रहे। भैया, कुछ आपो सब आप बोले चाहत हो तो आप अपने हमारे डॉक्टर साहब कुछ कहना चाहते हैं। भैया पाठक जी। जी, जी सर। हम यह महीना में देखा जो निकला पूरा अप्रैल। जी, जी, जी। रामायण करता जौन बा 10-10, 5-5 हजार, 8-8 हजार ठीका ले लेत। हाँ साहब। ठीका पर जाए के जौन बा रामायण कही। जी। और रामायण कहत रही, गुटखा पान सुपारी खात रही हैं। हाँ। बोलत रही, रामायण के ऊपर थूकत रही। बिल्कुल। इहो तो बहुत गलत चीज, गंदा चीज है। बिल्कुल है। ऐसा ना होइ चाहे। ना है, बिल्कुल ना होइ चाहे। एकरे अलावा जी। जब रात होइ जात है, जी। एक ही जने रामायण खाली बोलत है ओमा। बाकी एक जने सोवत है बगले में। अब बाकी सब सोवत हैं। जी। और टोटल गड़बड़, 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 गड़बड़। क्या बोलेंगे, क्या बोल रहे हैं? जी। कोई चीज, कोई भाव मिलता ही नहीं। जी, जी, जी। ये रामायण की प्रथा नहीं। जी। रामायण की प्रथा है कि एक एक शब्द जो है क्लियर होता जाए। बिल्कुल। अगला क्या बोल रहा है। जी, जी। इसलिए माइक लगाया जाता है, साउंड आवाज दूर तक जा रहा है। हाँ, लोग सुने। लोग सुने। जी। क्या बोल रहे हैं, क्या कर रहे हैं, कौन भाग चल रहा है। जी, जी, जी। हाँ? लेकिन रामायण हमारे हिंदू धर्म, अब क्या कहें, अब जो भाई साहब एक अकेले कहते कहते जब ऊब जाते हैं, जी। तो एक एक भाग पूरा उलट देते हैं। हाँ। आगे बढ़, यही सब रहे। तो ये जौन अखंड रामायण पाठ अनुष्ठान 24 घंटा होता है। जी, जी, संकल्प होता है। 26, 27, 28 घंटा समापन होत भाई। जी। अगर बहुत ढंग से कहता तब। जी। लेकिन 22 से 24 घंटा के अंदर समापन करके भाग यही दूसरे जगह टिकट ले रही। जी। ये भाई साहब, ई ना होइ चाहे। प्रथा हिंदू धर्म में ना होइ चाहे। जी। सही रामायण बोलना चाहिए। जी, जी। जहाँ बोले हर शब्द अलग होता रहे। काहे से भैया लोग, रामायण और रामचरित मानस ये अपने हिंदू धर्म के हृदय है। और अगर अपने हृदय के आप लोग स्वच्छ और बढ़िया न रखें तो आप लोग अपने साथ और हमारे साथ में बहुत गलत करते हैं, अन्याय करते हैं। कुछ ज्वाला भैया, कुछ आपको बोले हैं? हाँ, जरूर बोलेंगे। जी। गोस्वामी तुलसीदास ने गाने के लिए नहीं मना किया है। जी। रामहि सुमिरि गाई रामहि, कहहि सुनहि जि गावहि। और इन्होंने रामचरित मानस को 16 मात्रा में अनुबंधित किया है। जी। गाने के लिए ही अनुबंधित किया है। जी। नहीं तो कथा के तौर पर नहीं लिख देते। बिल्कुल। आप लोग खूब गाइए, जी। लेकिन शुद्धता से गाइए, तोड़िए मरोड़िए मत। बिल्कुल। मत अलग से शब्द जोड़िए, जी। अपने तरफ तो चौपाई तोड़िए जोड़िए मत। जी। तुलसीदास जी ने जितना लिखा है उतना ही गाइए आप लोग। जी, जी, जी। और गाने के लिए तो राम भद्राचार्य जी महाराज भी कहते हैं, "खूब गाइए, खूब गाइए।" जी। हाँ, कमलेश भैया, आप भी कुछ कहना चाहेंगे? बिल्कुल, कहे चाहत है भैया, हमरी की न्याय आप सब भी थोड़ा ध्यान दें कि रामायण गावें बजावें, लेकिन हमरी की न्याय दारू पी के जिन गावें बजावें, ये हाथ जोड़ के निवेदन बा। हाँ। एक चीज और बा भैया कि अगर शराब के ठीका बाटे समाज में, गांव देश में बा, तो ओकर पियहू वाले बाटेन। ओका हम ऐसे के का कही जात है, इसके ऊपर टीका टिप्पणी हमें नाहीं करे के, के शराब पियत, के नाहीं पियत, ए पर हमें से इसको टीका टिप्पणी नाहीं करे के बा। अगर आप रामायण गावे नाहीं जात हैं, आप शराब पिए के शौकीन हैं, शराब पियत हो तो अपने घरे पिए और चाहे जहाँ पिए, लेकिन रामायण में यदि अगर आप सब पाई गए हैं, रामायण गावे जाते हैं, तो वही दिन निवेदन बा कि हो दुआरे रामायण शराब पी के जिन जाए रामायण गावे, वही दिन जिन पिए रामायण, ओकरे बिहान भी मत पिए, कम से कम पाक साफ आप सब बना रहे। ओकरे बाद आप खाली रहे 1 हफ्ता, दिन तो अपने घरे पिए, लेकिन केहू के दुआरे शराब पी के जिन जाए। काहे से रामचरितमानस रामायण हमार सब हृदय है, दिल है हिंदू धर्म के, और एका आप लोग दूषित न करें। आप सबसे बार बार यह निवेदन बाटे भैया। हाँ, व्यक्ति कोई भी काम करे, जी। उसका गरिमा नष्ट कर काम मत करे। जी। यही हम लोग चाहते हैं। ठीक। हाँ, धन्यवाद। धन्यवाद। ओम म्यूजिक की टीम आप लोगों का स्वागत, अभिनंदन फिर से करती है। और हमारा वीडियो आप लोगों को कैसा लगा, इसके लिए आप लोग शेयर, कमेंट, लाइक जरूर करेंगे और हो सके तो बेल आइकन जरूर दबाएं और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें, और जिससे हम लोगों का मनोबल बढ़ता रहे और इसी तरह आप लोगों के बीच में हम लोग वीडियो लाते रहें। इससे और जो भी हमारे मित्र हैं, दोस्त यार हैं, अगर कोई भी कहानी अच्छी उनके पास हो तो अपनी कहानी वो अपना शेयर करके हम लोगों को बता सकते हैं। कहानी अच्छी लगेगी तो उसके ऊपर हम लोग कहानी बनाएंगे, कॉमेडी बनाएंगे, आप लोगों को दिखाएंगे। इसके लिए, इसके बाद आप लोगों का ऐसे प्यार दुलार बना रहे। धन्यवाद। जय श्री राम, जय माता दी। जय राम जी की। जय श्री राम।